खेलत खेलत थकी गएन भैया। देख लियो भैया सब लोग, खेलत खेलत थक गएन। इतना तेज भूख लाग गई, इतना तेज भूख लाग गई कि बर्दाश्त नहीं रहा। अब कहेन अब्बे अम्मा से मांगा, तो अम्मा चार गारी सुनाई के भगाई दिहैं। और डटिहैं मरिहैं ऊपर से, कहेन चुप्पे से खिड़की करीं घुस गए। अब देख लियो, देखी तो का धरा है निकाल के हाली से खाए के, और फिर यहीं से गायब। एक, दुइ, तीन, चार होइ जाई थे यहीं से। अब जल्दी से पहले हेर के खाई हम। ई तो खुलता ही नहीं है, कौन में बंद कर दिया ये अम्मा? देख लिया, इतना होशियारी लगाए रहती कि ऐसा ना हो कलुआ आवे कहूँ हेर हार के खाई लिए। बताओ ये हाल, ऐसन ऐसन घर परा है। अब का करी भैया लोग, खुलत नाई बाय, अब ये हाल हेरी थे। अगर मिल जाए तो तोहरे लोग के खवाई, ठीक है? खाए के तैयार हो। तनी झुक के देखी एकरे अंदरवा का धरा है। आहा, कितना नीक नीक पकवान बना धरा है। दाल, चावल, पूरी, सब्जी और रायता और करेला के सब्जी। आहा, सुगंधा बहुत मस्त आवत है। अब मना कहा तो तुरंत निकाली और तुरंत खाई। अब पहले उठाई प्लेट, तब परोसी। तारे लोग देखे ललचायो ना भैया लोग, भैया लोग ललचायो ना। हमारा अम्मा बहुत नीक खाना बनावत ही। और चुप्पे चुप्पे पहले हाली से खाई ली, नहीं खुद देख रही है तो खाना खनाए रह जाए और मारा जाए अलगे से। आ होई रे मोरी मैया, न दहिजरी के पुतहु के देख लियो। देखो कैसन आए बैठ के चुप्पे चुप्पे निकाले जात है ये खाना। भले कहा मौके से पहुंच के नहीं, बकुल छाई छाई बर्बाद कर दिया। दहिजरी के पुतवा रे, और कोनो तोका कोनो काम नहीं देखात है? पूरा खेत में पैरा परा है, नहीं कहे कि लाओ जाई गुरियाई दी, खरही गाज दी, अब खाली खाए, खाली खाए, वही खेले तुम्हें देखात है। तू उठाओ प्लेट निकालो खाना तो तुम्हें बताई, आज तार हाथ गोड़ न तोड़ती तो तुम्हें का कहा। देखियो भैया लोग, दुर्दशा हमार, खाए के बदा नाई भा, अब वही प्लेटवे उठाए न, आई गई चर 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 करे। ई बुढ़िया तो और कचुआए रहा थी, ना खाए दी ना सुकून से जिए दी। जैसे नीक खेलबे करत होई तो नीक रहा नाहका आयन। ए बुढ़िया कान लगाए रहा थी, आँख लगाए रहा थी, सूंघा करे थी, पहुँच जाती, जान जाती कि घर में का हुआ था। अरे बाप, अब का करी, भूख चूहा ला, पेटन चूहा लवटत है, अब हम का करी? अब ई बुढ़िया में खाए ना दी, ना खाए दी, अब चाहे कुछ भी हो जाए, खाए ना दी। हाथ में चटकावा है, तू कम है ना, दिन भर छुछुआत है, तब ना आई जनते हो। यार वार, यार वार दिन बिताई दिए था, घरों एको मिनट देखात हो, पढ़े लिखे तो तुम्हें देखात नहीं, खाली वह खेलो, वह खेलो, वह खेले जिंदगी में काम आई। अब खेलो, पियलो, बस, ये काम तुम्हें देखात है। अब देख ले अम्मा, अब ज्यादा गारी दिए ना, ले अपन प्लेट पकड़, अपन खाना पकड़, खाओ, जेका मन का जेका खाओ, जाई थे। तोरे ये खा ही ना आए, मैं तोरे यहाँ आई लौट के। अब जाई थे यार, वहाँ घूमत तारे, वहीं खेला, वो तोरे घरे का खाए नहीं, पर मैं तोरे काम कर, मैं तोरे घरे आई। अब तू अपन खाना अपन घरे आओ, मैं तार खाना नहीं खाए, तो जाओ। अच्छा रुक कलुआ रुक, खाई ले, खाई ले तब जा। अबे आई गए है तो खाई ले, बिना खाए ना जा भैया, खाई ले। अब तो खाना हम नहीं खाओ अम्मा, जाओ। तू पहले हमें खाना जो करकच ना दे दी, तो अपन खाना तू खाओ और घरे रहो, जाई के तार खाना पानी छोड़ के, ठीक है? और तोरे घरे अइबो नहीं करब हम। ए कलुआ ना जा, ना जा कलुआ ना जा।